खाना पीना बन गया है, अब कूड़ा ये भर के फेंक दो, बाहर पटो। खाना वाना बनाओ कि ना बनाओ? का साथ तू बड़ी जल्दी खाना खाबे, 8 बजे। खाए नहीं जाई फिर, बहुत देर होता है। अभी 8 बजे, तू इतनी जल्दी आज कहाँ खाई जाती है? जात ही अपने घरे ना। अरे तू तो अबे तक ना जात रहू, कैसे एक बैगे तैयार होइ गयो? जात ही, फोन आई ही, हमरो भैया जात हैं परदेस। कहे ना बिट्टी चली आओ, घूम जा। हम कहे, "ठीक है।" अरे राम रे, अबे तो तू अगले महीनों में गा रहू, फिर अब की जात अरे अगले महीनों में करे तो का जाए ना सकित का भैया? तोका कितना दिक्कत होती है? खाना वाना बना कि नहीं बना? खाना वाना बना है, अब जानती भूसा उसा भरावे के कि तू भागत या। जना तू सब रख लेती है, हम ही तो रखी थी सुबह सुबह, इतना बचा है, जा रख लू अपन। हम ना रखब। सोचत हम सब कुछ कई दी, तब हम जाई। तो का अगर खाना पीना खाऊ, जाऊ ही खाऊ। हम खाए के जाबे ना, हमरा भूख लागल। काहे सब मनौबे नहीं भाई? तोका कैसे पता कि हम जात ही? तू तो वही बोल दू, देखो राही से खाना खत्म, संझा के और खाई ले। चुपचाप निकाला खाना। खाना वाना खत्म। का बनाए है? सब्जी चावल रोटी बनाए है। केथक सब्जी बनाए? आलू के और केथा के? जब देखा रोज इनके आलूये बनत रहा था। हाँ, नहीं तो और सब लाइक दिन यहाँ। एके मतलब है लागत ही हमार संगी सब्जी ना बनाए है ना? और बता। अब अम्मा लगे बताओ। जा। ठीक है, कह दे हमार से, अबे हम कहे ना जात ही और हमार संगी खाना पीना सब बंद कर दी। और कहत नहीं जा। बढ़िया है, ले सारा खाई लू अपना। बतावा, हर एक महीना में अपने घरे जवासी रही है, और जय बार जइहें, एक बोरिया, एक झोला भर के जइहें, अइहें तो झोला बोरिया गायब रहे। जितना घरे के सामान रहे, धीरे धीरे, धीरे धीरे सब उठाए लइ जाती हैं। अब की देखी का का लइ जाती हैं। अब की अगर कुछ लइ गई ना, तो अब की अम्मा के हम बताउब, कह देब कि ए जय बार जाती, तय बार कुछ न, एको बार देखती ना, घरे में रहती नहीं। आ ये जइहें चोराउ दे, इतना इतना लइ जइहें हर बारी। अम्मा हो, जात ही अपने घरे हम। घरे जाती है अचानक में? अचानक में ना अम्मा, हमरे भैया ना जात हैं परदेस, तो कहीं चली आ बिट्टी घूम जा, नहीं तब कब मुलाकात होए पता नहीं बटे। तो हम कहे ठीक है, गए रहे खाना मांगे, हम कह दे तो खानवा खा ली, का बनाए है, जाए जल्दी से, बहुत देर होता है। कह दिया कहाँ जाती है, तसंती खाना ना बनाए। हाँ, हम कहे काहे, तो कहती है कि हम जानते ही तू भूसा उसा भरे कहा नहीं बरे भगी जाती है। तो कई दिन में अउबू? अउबे एक आध महीना हो, सारा काम वाम हो जाए तो अउबे, का करब नहीं आई जाए। चल ठीक है, फिर जाए, अब का बताई। हाँ, जात ही, का कहत हैं, अबहीं का कहत हैं, कपड़ा उपड़ा रखे ना बटे, अबहीं कपड़ा उपड़ा रख लेब तो जाबे। अब भूख लागा है, खानो कहत हैं ना बनाई, कहत हैं जाओ सीधा वहीं खाओ, जाब वहीं खावे और का। हाँ, जाए और का, जब बनाए ना है खाना उना का करबू। ठीक है। जाती है, जा, जा खाती। अम्मा ना आ रही नी? हाँ, आए तो रही। कुछ कही नहीं कि नहीं तो से? नैहरे जाती हैं, कहीं है। आ तू का कही तू जा? हाँ, का कही? अगर ऐसे जात रही है ना, तो धीरे धीरे तोरे घरे के ना राशन पानी सारा खत्म हो जाए। हाँ, धीरे धीरे तोरे घरे में कंगाली आ जाए ना आ जाए, बताऊ तू। काहे? जब जात तू एको बार ना रहतू ना, नाही, हम तो अब की जइहें देखू, झोला लइ जइहें, दू दू ठे बोरिया लइ जइहें। और जब पूछब का कही, कही हमार साड़ी है, आइहें तो उनका सब साड़ी और सब उ खत्म हो जाए। हाँ। जे बार जात हैं, तै बार गेहूं, चाउर, धनिया, जौ, तिल्ली, अरसी सब लेके चली जाए। हाँ। हम तो एको दांत हमका बतउबे नाहीं भऊ कि जाथिन त लइके। जब हर महीना पहुँची रहती, तुहिन तो कहा तू जा। तो हमका का पता, हम तो कही कि जो ना, हमका का पता कि सब लइके जाती हैं। ऐसे ना एन कराथिन, तू जानतू नहीं। आ हमसे तो कहिन कि अम्मा जात ही, हमरे भैया जात हैं, तो हमके जात यहाँ और कुछ नहीं, इनके घरे राशन खत्म हो गया है। हाँ। फोन आई कि बिट्टी राशन खत्म हो गया है। अच्छा। तो कहिन हमरे के गेहूं मड़ावा है। अच्छा। कहा तो लीन आई, तो कहिन हाली ना, कहिन कि रुक जा, हम बहाना बने, हम सुनत रहे, फोन बतलात रहे नी, कहिन बहाना बने कि आवत है। अबकी जाए लगे तो हमका बताऊ। ठीक है। ठीक है, तनिक इनके ऊपर ध्यान कर रहो, देखो कपड़ा पैक करत करत, देखा का का पैक करत ही ना। चलो पर ध्यान कर रहो। ठीक है। हाँ। हाँ। ये हम कहे तो ओका बताई दी, नहीं ना, अबकी जो मड़ा वड़ा के रखे है ना, गेहूं सगरा वगरा भरे, वो सब खाली हो जाए। और का? तू हर दाँय देखत यहाँ जात यहाँ, तबो हमरे काने नहीं डालू। तो हमको का कहे, कहीं ना अम्मा कहे यहाँ हमका सब उठा ले जा करा। अच्छा, अम्मा कहे यहाँ कि सब घरे से तू ढोए ले जा, भड़िया, बर्तन, राशन पानी सब ले जा, दे जावा। और का, सब उठा ले जाते हैं। चला ठीक है, तनी उनका देखे रहो, साड़ी उड़ी पैक कर दिए, देखा का का पैक करत ही। चलो ठीक है, देखो। ला जल्दी जल्दी भर लेत ही, बहुत देर हो चुका है। भर ली। अभी तो एका भरत ही, अभी एको जनी बाटी नाय, उन खाना बनाई के बर्तन माजत यहाँ। अब बूढ़ा से कहि देई कि जात ही हम, तो कहीं ठीक भा जा। आ जौन घर में लिए कुल रहे, कोनो में लिए भरा। और का भाई भरत औरत ये है? अम्मा कुछ ना, साड़ी भरत रही। बोरिया में? हाँ अम्मा, यही भरत रहे के झोलवा ओलवा ना छोट पड़े, आ छोट बाटे, यही में लावा भर ली सब। अरे भैया, जितना सड़िया यहाँ है ना, सब बटोरे जात ये है तू। का करी? हाँ। बटोरे जात ही, अब रहबे कुछ दिन ना, तो टाइम लागे तो का पहिनबे? भर ली सब ना। हाँ, बोरिया में भर ले, ओइसे दोहर दोहर लइला का झोला नाहीं है। अरे अम्मा, तोका बतावत ही कि एकाध महीना रहबे त केका पहिनबे, केका वाली सड़िया? दुई तीन साड़ी लइला बहुत है। दुई तीन ठी? हाँ, बोरिया में भर के लेके जात गया, साड़ी में भरे है कि और कुछ तो ना भरे है तू? और कुछ का भरबे हम? हाँ। तोहरे घरे में और कुछ का बा? एक जनी जौन यहाँ हमार जयसूसिन, हाँ। ताका झांकी करत होइया बहिने से, का लेत यहाँ, का नहीं। जानती हो? हाँ। अच्छा अम्मा, चलो ठीक है। हाँ। अब जाई तनी के घर में जौन बक्सवा में रखे ही सड़िया, हाँ। ओका लई ली। अबे कम ही है। हाँ अम्मा, अबे कम बाटे, अबे तो चार पाँच, अबे ले आई, 10-20 ठी ले आई बस। भैया, रोज एक एक ही रकम रकम का पहिरबू का? और का? अच्छा अम्मा जा, जब जाला दे सब जने इहा करत हो। जा। औंघानी यहाँ का? औंघा ना, ये अम्मा देर होता ही बड़े अटे। नाम के ओलर के सोई ले। जा, अच्छा, हम का कहते, हम जाते हैं अब कपड़ा भरे। इनका का पता, हम तो कहे कि घर में जौन बक्सा में रखी ओका भरे जात ही, ओका ना भरे जात ही। वहुआ अरसी रखी है तनी। हमरे भौजी फोन करेन, कहिन, "बिट्टी हो, अरसी अरसी होए तो लेत आऊ।" अरसी ले जाब, और उ कहिन कि का, हम अपने हिसाब से जौन अलुइया कुरे हैं कोनो में, अलुइया ले लेब, जय दिन रहब, तय दिन सब्जी बनाए के खाई जाए। ओकरे बाद जौन अब खेतवा में मटरिया चनवा ओनवा बाटे, सब लेत जाए, छोला ओला, सब्जी उब्जी बने, जाके चुपके चुपके सब भर लेबे, जना जान ना पावे। यही साड़ी के बीचे में लेब लुकवाए, यही बरे एक बोरिया करे यही, जना सब समझ ना पावे। अबे बूढ़ा तो आए रहिन, इतने लइके तनी झाँक ली, जान ना पाइन। अभी एक जनी जौन यहाँ, वो वही है ना, देखो, खोल खोल के देखिए हमार। अगर आज खोल खोल के देखिए तो झोटाई उचार के मारब। जौन कहे, कहा थी ना, अब लगी हुई है हमरे पीछे के जात यहाँ कुछ ना कुछ, कुछ ना कुछ लेके हुई है। इनका बताई कि अगर ये हमरे लगे आए गए तो देखिए। अबे तक एको जनी देखत ना आया है, या ये गेहूं भर लेते हैं जल्दी जल्दी। आ टमटमवा दुआरे बोलाए यही, आवते होए ज्यादा देर ना, ये गौना के अटे। जल्दी जल्दी भर ली, अभी एको जनी हमका देखत ना आया। जल्दी से लादब आ तुरंते निकल जाए। कहो, ई का करत यहाँ? तू कहाँ रहू? तू, हम जानत रहे तू हमरे पीछे लगी हो। हम घरे में रहे है, तोका हम जानत रहे कि तू गेहुआ भरे अउबू जरूर। बस इही खातिर हम पहले घरे में रहे है, सोच रू बर्तन मांजत या मस्त कहू, हम बर्तन कब का मांज ली ही। इतना करे ही तो लेना जब काहे बोरिया? तो अम्मा से पूछू जौन तू ले जाती है गेहूं, काहे तू ले जाती है? अम्मा से काहे पूछी और तोसी काहे पूछी? तो तू केकरे हिसाब से ले जाती है? एका अपने हिसाब से ले जाते हैं। टमटम दुआरे बोलाए, सीधे लादब लेके चली जा। घर उठा ले जा तू। घरा ले जाते लाए होत ना, घरे लेके चली जाई। ठीक है? बतावा, आज ये गत्ते में चुप्पे चुप्पे भरत यहाँ, आके टमटम दुआरे आके खड़ी है। उही पे लाद के लेके जाब। हम सोचे कि तू ना आया, अरे ना आया, अच्छा, गाड़ी ओड़ी पहिले न बुक होई गई है, तब है तो अम्मा खेते भेज दू, कहू जा अम्मा खेते चल जैसे गाँव घूमी आऊ। मतलब बहाना इतना तेज बनाऊ, तने खाद के पूछे आई सबसे। और का पूछे है ये? तू के तक मालकिन हो, मालकिन अम्मा है कि तू हो? तो तू काहे ले जात या? अम्मा पूछो तो ले जा, तू कुछ ना ले जाए किया है। कैसे ना ले जाए? टमटम वाले भैया, तू लौटा जा। टमटम वाले भैया ना जाए हैं। दुआरे खड़ा है यार। हाँ। ये इतना होइ गया है, जितना दिन रहबे इतना खाबे। जितना दिन रहबू उतना ना, एको चून ना लइ जाए देबे। और ज्यादा तोरे मुँह आवाज निकले ना, हमें मार के जात तुमका, जान। हमरे मुँह आवाज काहे ना निकले? हाँ। तू हमार मालकिन ना बहू, ठीक है? हम लेके जाब तो लेके जाब। नहीं ले जाए के है, ठीक है? कैसे ना ले जाए के है? कैसे ना ले जाए का है? तू काहे ले जाबू, हमका ई बतावा तू, केकरे होता ही सब लेके, अकेले तू करे का खेते में, हमहू करे ही खेते में। तो तू करे यहाँ तो तू ना ले जाबू, लेकिन हम ले जाब। नहीं ले जाए के है तो कैसे ना ले जाब? पूछी ना पछोरी में तो टमटम बोला ली। नहीं, ज्यादा तुम्हें वही निकलत है का, ज्यादा ज्यादा बोलती है, वही हम सब झकझोर झोर के, अब हम लेके जाब बस, चाहे जोन कर लेबू तू आज। ठीक है, और टमटम वाले, कैसे तू टमटम वाले के भगाए दू तू? जा, टमटम वाला लौट गया, जा, पैदल ले जा, सड़की तक, सड़की तक जा, पैदल ले जा, जा, सही है ना? टमटम वाले कहे दिन हम देख ना पाए, कहीं अचानक से चला गया वो। हाँ, तो हम तो कहे चल लौट जा भले, अब तू पैदल ले जा, चल चार चार बोरिया लादे या, तीन बोरिया दुआरे खड़ी बा, एक खिया, चार बोरिया हो गया है। मन का तू बोरिया भर के तू कैसे ढनगना दी चली जा। दूसर टमटम वाला आए, उ ना आए तो। तो फोन कर ले दूसर टमटम वाले का। फोन कर लेबे। हाँ, जा कर लिया, उहू के हम लौटा देब। कैसे लौटा देबू? तो हाँ, ऐसी तैसी फोकट रही थी। ना ले जाए क्या है? कैसे ना ले जाब? नहीं ले जाए क्या तो काहे ले जाबू? अगर इतनी बोरिया ले है, उठा के ले जाब, घरा घरा ले जाब, लेकिन ले जाब। जा तू ले जा। हाँ। जा ले जा, जाती हम अम्मा गाँव से बोला के लेके आवे। जा तो अम्मा बुलाते हम फुर्र हो जाब। हाँ, जा, जा तू लेके। देखा, हम कहत रहे, "अम्मा जिन जा, जिन जा।" तो गए हैं लबर लबर, गए हैं गाँव में घूमे, बहुत विश्वास करत ही ना, भले सब उठा ले, हम तो कहीं सब उठा ले जाए। आवा जौन दू चार बोरिया यो भर ले जा, सब उठा ले जा, भले पूरा घर में कंगाली आ जाए, सही रही है अम्मा।